अच्छा बहिनी, तू ना जाबू, चलिए हम बनाई फिर लिए। नाहीं, हम चलब बनाउब, इनके कहाई दे। अरे गोड़ हाथ तोड़ डाउब, बता दे। कैसे तोड़ देबे? हम जाब बनाउब, ठीक बा? तू बैठे रह भैया घरे में, खर्चा कहाँ चले? पक्का घर बनवावे के बा हमका। जा, तू कमाए के पक्का घर बनवाओ, जा। हाँ, एको रुपया देब ना, चक्कर में जिन रहे, बता देत ही, रील हम बनउबे जरूर। अरे तो जाबू कि मुड़वा बनाबू रील? चली आई बाटू कचर कचर करे। हेलो भैया रे, गुड मॉर्निंग, राम राम और 26 जनवरी के हार्दिक शुभकामना। आप सबका पता है आज की 26 जनवरी है, तो भैया आज के दिन का भरा आप सबका पता ही होए। और आज के दिन हमका अपने स्कूल के बहुत याद आवत बा। एक टाइम रहा अइसन, हम सब 26 जनवरी, 15 अगस्त का इतनी बढ़िया तैयारी करत रहे। हम तो कबो गाना वाना तो गाए ना आए स्कूल में, फिर भी प्रोग्राम होत रहा स्कूल में, हम कोनो प्रोग्राम में भाग ना लेत रहे, भाग एथा बिना ना लेत रहे भैया रे, बहुत शर्म लागत रही। शर्म के अलावा कुछ अउतो ना रहा गाना वाना। ये तो गुन्नू के पापा के साथे रहत रहत कॉमेडी बनावे लागे, फिर डर अंदर से ख़त्म होइ गया। अब फिर आप सबके सपोर्ट से ब्लॉगिंग बनावे लागे, वो ठीक ठाक से चलत है। आप सब बहुत बढ़िया सपोर्ट करत बाटेन भैया रे, ऐसे सपोर्ट करत रहें आप कि हमहू आगे बढ़ी। और आज मन उदास बा एथा बिना कि आज स्कूले के याद आवत बा। सब छोट छोट बच्चे स्कूल जात बाटेन, विक्रांत हरे गएन, तो हमरो जाए के मन कहत बा। काहे भैया, स्टूडेंट लाइफ सबसे अच्छी लाइफ होत है। सिर्फ एक्के टेंशन रहत, सिर्फ पढ़े के बस, और कोनो टेंशन ना रहत। स्टूडेंट लाइफ सबसे अच्छी लाइफ। तो भैया रे, आजकल के लड़कियाँ बहुते कम पढ़त लिखत बाटेन, मगर उनका पढ़ावे लिखावे, काहे से भविष्य में अगर कुछ पावे के बा तो बहुत कुछ खोए के पड़त है, मगर पढ़े बहुत ज़्यादा जरूरी बा। पढ़ाई लिखाई सबसे ज़्यादा नॉलेज हो बहुत जरूरी बा। अगर पढ़े लिखे रहिहें तबे आगे बढ़ पइहें। तो भैया रे, आप सब अपने दीदी हरे, आप सब अपने बच्चन का जरूर स्कूल भेजें। अगर वो ना जाएँ तो उनका जबरदस्ती डांट के, मार के, बोल के जरूर स्कूल भेजें। काहे से अगर बचपन में उनका पता ना रहत कि का होए, का ना होए आगे, तो उनके बचपन में सिर्फ ये रहत कि हमका खेले के बा बस, और कुछ ना है। मगर जैसे जैसे बढ़त होत जइहें वो सब ना, वैसे उनके ऊपर जिम्मेदारी बढ़त चले हो जाए। फिर दुनियादारी के नॉलेज समझ में आए तो बहुत टाइम निकल गए रहे। तो बच्चे का अच्छी सीख उनके महतारिन बाप देत हैं। तो आप सबसे विनती बा कि अपने अपने बच्चे के स्कूल जरूर भेजिहें। तो अगर हम जितना वर्ड बोले, अगर एमन से एको गलत होए तो भैया रे माफ़ करिहें, गलती होइ गई होए तो हमसे माफ़ करिहें। और भैया रे आप सब सपोर्ट करें आगे। तो और का बोली, बस ऐसे भैया आज बहुत मन उदास होत बा। आज अपने टीचरन के बहुत याद आवत बा। हमरे सबके टीचर रहन, हमार गुरुजी रहन, हमका सबको बहुत अच्छी अच्छी बातें बतावत रहन कि अरे बेटा रे, आप सब पढ़ लिख लेइहें तो कुछ बन जइहें, कुछ करें। तो आप पहले शिक्षक महतारी बाप होत हैं, फिर दूसरे शिक्षक मतलब गुरु पहले महतारी बाप होत हैं, फिर ओकरे बाद टीचर होत हैं, जौन कि वह महतारी बाप से अंगुरी पकड़ के चले सिखावत हैं और दुनिया देखे टीचर सिखावत हैं। अगर वो हमको पढ़ावे लिखावे ना तो हम सब कहाँ कैसे आगे बढ़ पाउब। तो भैया रे, अगर हमार आप सबका बात कोनो गलत लाग होए तो इसके लिए सॉरी, और भैया माफ़ करिहें। और भैया आगे अब कुछ ना बोल पाउब। जैसे भैया आप सब देखत होइहें, वीडियो शूट होइ जात बा। प्रेम है तेरी। धन्य हो प्रभु। तो टंकी से नहाए के निकल गया, एक दो तीन डुबकी लेके। प्रेम, तू अबही नहा ले तो कम 500 रुपया देब। पक्की बात करा। हाँ, यही में, मगर जब तक हम कहब तब तक नहाए पड़े। ये तो कोनो बात ही नहीं है भाई। हाँ, बहुत बड़ी बात नहीं है। गन्नू पापा के सेट करत बाटेन, कैसन कहाँ कौन वीडियो शूट होए। एहन शिवम भैया कैमरामैन, कैमरा लेके खड़ा बाटे। और लल्लू भैया हैं। प्रेम, प्रेम, तनिक बगल हुआ तू। का यार, ये सब साला हर वीडियो में यार वही एक वही रहा था भाई, अंखड़ पंखड़ रहा है सब यार। हलाल तू, जलाल तू, आई बला के टाल तू। हटा बगलवा प्रेम तनिक तू। चलियो, तुम्हारे भाई कैसे पकड़े रे? जैसे कहिए। अरे भाई कैसे पकड़े? नहीं मारे दो तीन। नहीं, हंसा। यार, हमारा उतार था, हम एक उतार है यार। ये प्रेम हंसा थी। जैसे कहे, इनका छोड़ के इनसे का हम कमी है। चैन बंद। अरे तो जाने टेम्परेचर हाई है। भैया रे, आप सब देखत होइए, गुन्नू के पापा तुम तैयार हो चुका बाटे, वीडियो शूट करे जात बाटे। का बेटा, पापा के ले लीन है? हैं? का ले लीन बतावा? पापा लुलु। का हो? पापा का लुलु। का लीन है पापा का? नहीं। माइल? हाँ। भैया इनके पापा का मोबाइल गिर गया। तो भैया गुन्नू के पापा के मोबाइल लाई चुकी, ली नहीं ना, यही से इनका हाथ बड़ी पापा के मोबाइल लाई लो। तो भैया आप सब भागत का दूर करा परेशानी। कहो। भागत आइल तोहरे दुआरिया ना। यार, या पूजा, या महतारिया ना, ए, वो का, उहे रखिया यार, एक टुकड़ा देता तनी कि हम लगाई दे, पकड़े के। कोयला दे, कोयला दे। यहाँ गुन्नू, ये मसान की खोपड़ी तैयार हो गई है। या, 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 या। सही है? यहाँ गुन्नू। ए, तोरी ऐसी का तैसी चुड़ैल है कि तै डकैती है रे। ए? अभी तो देखे ही हो, नीक ए, जबान संभाल के चला कर। चल बैठ। बोली में लगाम लगा। चला वहो, उस्ताद बैठा। ये बैठा रहा क्या है? डायरेक्ट यहीं से नहीं उठे? ले आओ। ये लगा रहा ना, उसे पटकी पटका करिए भाई। ये रहा जगह ना, फिर हल्का ही। जा, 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 मम्मा लगे हल्का, हाँ, तुमको इधर से आना पड़ेगा। जा, मम्मा लगे जा। आ जा बेटा। जा, मम्मा लगे। तो भैया हरे, आप सब देखें, वीडियो शुरू हो चल चुका है। मम्मा लगे। हाँ। हियाँ धाई दी। ई सब आवतो रहे ना? का? ए भाई, हवा बहुत जोर से।